फूलचंद भाई, फूलचंद भाई हो। आहो, सुमोखन भाई। अरे आओ हो भाई, आओ। अरे बड़े दिन बाद आयो भाई। बड़ा दिन बाद नाहीं आना भाई। लियो, कुछ खाए पी लियो भाई, कुल चबात अरे रहे। वाह। हाँ, लियो, काटे लियो। तो हो भाई। हाँ, हाँ, लियो। यही साइड भाई तू चूरा ही खात हो। अब का कीन जाए? हाँ। लियो, खाओ, आओ। मजा में हो? हाँ, हाँ, व्यापार बताओ हाल। हमार ठीक है भाई हो, सब ठीक ठाक है हमार। अरे आज ठीक, अकतान तो नाहीं हो? अकतान तो हम भैया हमेशा रही था। हाँ। हाँ, एक जगह हम कब्बो रुकी नाहीं सकी था। हाँ, लेकिन एक बात जान लियो, तुसे पता नहीं कौन हमार प्रेम है। हाँ। तुसे एक बात जान लियो, हाँ। कौनो मेहरारू से कम दिल नाहीं लागे तू। हाँ, वो तो है ही है। हाँ। हाँ, हाँ। तू नाहीं तो हम नाहीं। हाँ। यह का जान लियो, सही बताई था। सही कहा था, मान लियो का लिख लियो। बिल्कुल सही कहा था। हाँ। लियो पहले खाओ मीठा। अरे लड़कवा के बियाहवा करबो? लड़कवा का बियाहवा कहूँ लगवाऊ। तैयार होइगा? लड़कवा हमार बियाहवा करे लायक तैयार है, 19 साल के है कम से कम। हाँ। और ऊपर ही जाने रहो, ऐसा कम नाहीं है। तब तो 18 तो बालिग हो जात है। हाँ, बालिग हो जात है भाई, दुई बियाह लाग रहा। हाँ। हाँ। तब का? और वह आया लड़का, हाँ। देखे खातिर। हमार खर्चो भा भाई। वहाँ। बहुत रुपया खर्च भाई, विश्वास कर लियो फूलचंद भाई। बियाहू के नाम पर मनई जनता है खर्च कर दिया था। हाँ, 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 चीनी लागे, चाय पत्ती लागे। अरे जैसे ही सुना नंबर एक के मिठाई मंगवावा रहा। राम जी खिया से का? हाँ, हाँ। मिठाई मंगवाई के। हाँ। और उनका सबका पानी पत्ता पियावा, चाय पियावा, खटिया पलंगा बिछुआवा। हाँ। सारा इंतजाम किहन। हाँ। और जाए लागे 10 रुपया नाहीं दे के गया, कहीं फलाने तारीख का ही आज तक लौट के नाहीं आए भाई। कोई भड़काए दी। तो मिल गया होए। हाँ, अब ऐसे तो सरके जो नहीं आए। हाँ। तब भाई सावधानी से खर्च किया ना। हाँ। तब हम अतरा नंबर एक मिठाई नहीं लाए। हाँ, गुड़ लावे के चाही। गुड़ न, अरे भाई हो, बेइज्जती हो जाई आज के समय में गुड़ धई दियो, जबकि गुड़ कस मिठाई कौनो हुआ तो नहीं है। तब मिठावा खवाओ तो अइबे नहीं की, तब गुड़ धरे के चाही। यह बात सही कहे हो। लेकिन तब एक बात जान लियो, तब की हम खवावा रहा दूध बर्फी, हाँ। अब की हम धई दिया लड्डू। हाँ। हाँ। तब? हनुमान जी का जौन चढ़ा था बाबा बटौरम, हाँ। वहाँ वाला लड्डू बेसन के धरेन। और धई दिहन, पानी पत्ता वका पीन, हाँ। और जब ये जाए लागे 100 रुपया दे। हाँ। हाँ। यही ठीक रहा। ये ठीक रहा उनसे। ठीक रहा। लेकिन एक बात जान लियो, हाँ। बिटीवा हमरे लड़कवा 4 साल बड़ी रही। अरे भाई हो, वहाँ बियाहवा हमरे हाथ से निकरी गा। हाँ। हे फूलचंद भाई, हाथ जोड़ी था। हाँ। तुसे हम कही था, हाँ। कहूँ बढ़िया बियाह करवाऊ। भाई हो, कहूँ बियाह लगवाऊ, हाँ, अब चलाऊ ना है, आजकल का लड़के जानता है। हाँ, वो तो है। हम सिया तुमा कह लिया फूलचंद भाई। अरे वैसे कम से कम मोटरसाइकिल मांगो। हाँ। पचहर लियो। ए भाई। जंजीर लियो, देखा तो सब लटकाए रहा था ऐसे, ऐसे। एक बात जान लियो। हाँ। हमका बिटीवा ठीक मिले जौन घर चलाए ले जाए। हाँ। अब हम जंजीर ले लेई, अंगूठी ले लेई, हाँ। मोटरसाइकिल ले लेई, एक तो मोटरसाइकिल में तेल लागी, 100 रुपया से ऊपर जात है, ऐसा ही जनता है। चला करत है, ये तो जरूरी है ले। जंजीरिया काम न दे, हम कहते हुए बहुत गांज दिए। हाँ। और कालिन बिटीवा आवे, हाँ। और बेड पर पहुड़ के चाय मांगे लागे भाई, तो ई बात मान लियो, हाँ, ना हमरे मेहरारू कही पइहे, ना भाई हम कही पइबे। हाँ, और करकच नांदा ही, तो कहा कीन जाई? एक बार जान लियो फूलचंद भाई, हम संस्कारी बिटिया चाहित है जौन आवे तोहरे भयो के भाई। हाँ, सेवा पानी करे, घर चलावे। हाँ, हाँ। ई आई घर आए के उ चौपट कई दिए। नाही। धन ना चाहिए, समोखन रुपया के भूखा ना है भाई हो। हाँ, और दान दहेज के खिलाफ हन हम। या का जाने मुँह का आकर हन हम। हाँ, हाँ। हाँ, हम दहेज वहेज लिए बिल्कुल, जे लिया था तेका ताक नाई पाई थे भाई हो। हाँ। हाँ, और जो कहूँ तू ले लियो तो हमरो तोहार बिगाड़ हो जाई। ई तोरे है जौन बैठ के लाई चूरा चबाई थे भाई हो, तोरे दुआरे नल के पानी ना पिए समोसा। तिरछा कई के पल्लू दाबे अंगुरिया मा, गोरिया घूम घूम ताके बजरिया। दादा पाए लागी। गोरिया घूम घूम दादा पाए लागी। दूर हटाओ। जियो जागो, कौरा तापो। हाँ, दिया जरा तो उठ के भागो। फरुही का हाल? चाहत रहा। हाँ? फरुही चाहत रहा। फरुही चाहत रहा, का करबा फरुही हो? क्यारी वारी बनावे के। क्यारी बनावे के? कोहा क्यारी बनावे खातिर फरुही आवे, तू भौकाली खबा करे? हाँ? तोरे आज तक हम कुछ मांगे ज्ञान? के के लड़का आओ? श्री स्वर्गीय ज्ञानचंद दुबे। श्री कब से हो गया तारा बाप ज्ञानचंद? स्वर्गीय हो गया? ओ, अच्छा, तू उनका लड़का हो? हाँ। ओहो, हाय दादा हो। दादा जमाने पे खाई लिहो तू घर भर उनका। अब आवे तू यहाँ फरुही मांगे, का करबा फरुही? कोहा क्यारी बनावे थे। कोहा क्यारी तू बनाइ लेहा? हाँ। अच्छा, तोहरा बस का का है, गुल्ली डंडा खेलो? गुल्ली डंडा सुबेरा से लेकर संझा तक खाली खेलता तू, तोहरा बस का है वहाँ? हम नाहीं खेली दादा, स्कूल जाई थे पढ़े। पढ़े जाता हो? हाँ दादा। तू पढ़ता हो? पहाड़ा सुनाओ, पहाड़ा सुनाओ, नहीं मारब तो अब ये मुँह भर माटी खाबो। हमें ना आओ दादा। पहाड़ा सुनाइए कुछ तो, कुछ नहीं जानता तू। या ईंटा धरा देखा तो खोपड़ी फोड़ के पठाई बैठे इनसे। कौने कौने दर्जा में पढ़ा था? नौवीं में। नौवीं में पढ़ा था तू दादा? ओहो, नौवीं में पढ़ा था। नौवीं पहाड़ा सुनाओ। नौवीं पहाड़ा सुनाइबा तो तुका फरुही नहीं, तुका हम आपन प्रॉपर्टी लिख देब, आपन जायदाद दे देब। नौवीं पहाड़ा पढ़ाई सुनाओ तो। का बा? नौवीं में पढ़ा था तू? सुनाओ नौवीं पहाड़ा। ज्ञानचंद पूत, ओ ज्ञानचंद पूत, सुनाओ पहाड़ा तू। 9 का 9 18, 9 3 27, 9 36, 9 5 45, 9 54, 9 63, 9 72, 9 10 90। 9 9 81 कहाँ चला गवा? 9 9 81, 81 कहाँ चला गवा रे? हाँ? तुझसे का पूछी था हम, बताओ? भूल गए दादा। 9 का 9, 9 दूनी 18। और 9 तरीक? 27। 9 चौक? 36। हाँ? और 9 पचे? 45। 9 छक? 54। 9 सते? 63। 9 आठे? 72। और 9 9 81, तू अब कहबे ना किया, डायरेक्ट तू पहुँच गया हुआँ, कूद के तू पहुँच गया दादा। हाँ, तू पढ़ा था ज्ञानचंद पूत, तू पढ़ाई पढ़ा था। 9 9? 81। हाँ, 9 9 81 और 9 दहम? 90। 9 दहम 90। अब तुका फरुही दियब हम, लेकिन आज ना दियब, काल है ले जा। फरुहवा दियो दादा हमें, बस हम नाहीं जाने कुछ। फरुहवा? हाँ। फरुहवा तू बनवाए धइ गया ना कि तार बाप ज्ञानचंद बनवाए धइ गया ना फरुही मांगा? मारे हो हमें। तुका मारे ना? हाँ। मारे ना, तुका किराए का। नहीं, हमें चाही फरुही तो चाही। फरुही चाही? हाँ। ए, ना देबा का कर लेबा रे? हमें चाही फरुही बस। तुका चाही? हमें इतना मारे हो, इतना जोर जोर। मारे ना तुका? सूज आवा या, देखो या। सुआया तू? हाँ। अच्छा। हमें चलो फरुही दियो ही लागी। ओ, गौनक दुलहिन होइ गयो तू तो। फरुही हमें दियो दादा बस। फरुही दे? हाँ। ना देबे का कर लेबा? तू हट जाओ ना, तुका अभी तुका। ना, हमें दियो फरुही। हाथ से मारा है अभी तुका, ये देखा था। नहीं, हमें फरुही चाहिए दादा बस। फरुही चाहिए? हाँ। ए, एक काम करो तू, जाओ, जाओ, चुप्पा चला जाओ, नहीं तो तुका ये देखा था। बाहर। फरुही दियो दादा बस, हम कुछ नहीं जानी। आय? फरुही। फरुही, फरुही ले आओ तू। फरुही। दियो हमें दादा। फरुही ले आओ दादा, ई तू। ए? ए दादा, अब ना मारो। जात नहीं हो तू हमका दादा? अम्मा से बताई देब अपने हम। तुहार, अच्छा, अपने अम्मा से बताई देबो। तुहार अम्मा यहाँ कर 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 अब्बा हमसे लड़ी है। बड़ी लड़ाका तोहरा महतारी। उ सुना जौन घर घर जाके लड़त थी, बड़ी लड़ाका बनती। जाओ कहूँ भौकाली सामने आई, हे हेका जान लियो, करनी बनाई देब उनका हम। उनका करनी बनाए तब छोड़ब हम। जा पठाई दे अपने महतारा का।